का बताई भइया, फुलगेना से बहुत दिन होइ गए मुलाकात नाई भय। लागत है फुलगेना नाराज होइ गई ही हमसे का। लाओ फोन वोन लगाए के पूछी देखी कहाँ ही फुलगेना। हेलो फुलगेना। हाँ बोलित है। हेलो फुलगेना। हाँ हाँ बोलित है, बोलो। हाँ। अरे फुलगेना, तू तो बहुत जल्दी मान गई, हाँ कहि दिउ, लेकिन हमरे घरा वाले हाँ नाई कही हैं। दहिजरू के पूत करेठऊ, तोहार भगवती माई लूट के लइके जाए। अब्बे आई थे दखिनहा के लगे, अब्बे आई थे तोहार शिकायत करी थे, तबे तू मनबो। रुको, पहिले मम्मी के राजी कइ लेई, तब आओ मम्मी के लगे। करेठऊ, भूतऊ, परेतऊ, तोहरे माई के लगे वरहन लइके आई थे, जौन तू हमें रोज फोन कइके परेशान करत हौ। अच्छा ठीक बा फुलगेना, फोनवा रखी थी, हमरे बड़की अम्मा आई गई, ठीक। अरे पीछे पड़ी, हरे राम पीछे पड़ी, कलूटी हमरे पीछे पड़ी, कलूटी हमरे पीछे पड़ी। अरे यस मन हुए कि हम तुहे भीतर लइ जाए कूटी, कलूटी हमरे पीछे पड़ी, कलूटी हमरे पीछे पड़ी। अरे पीछे पड़ी हो पीछे पड़ी, अरे पीछे पड़ी हो राम पीछे पड़ी, कलूटी हमरे पीछे पड़ी, कलूटी हमरे पीछे पड़ी। के हो रे कलुआ, के तोरे पीछे परि गए बाय? अरे बड़की अम्मा, तोहार बेटवा सबसे गउँवा में सुन्नर बाय ना, यही के नाते सब पिछवाए रहत है हम्मे, आ कचवाए रहत है फोन कइ के। बहुत सुन्नर हम हई ना, यही नाते। अच्छा पहिले ई बताओ, कल्हिया ते 10 रुपया हमसे लिहे रहे हमरे कामे कत्ती, हमार कमवा भय कि नाई भय, ई बताओ पहिले। कवन कमवा रहा बड़की अम्मा? अरे जवन तोर बड़के बप्पा 5 किलो गहुआ बेचे रहे, वही के पता लगावे के रहा। अच्छा अच्छा, ऊ कमवा बड़की अम्मा, ऊ तो पता लगाई लिहे बड़की अम्मा। का होते पता लगाए लिहे और हमसे बतइबे नाई करे, 10 रुपयो ले लिहे, का पता लगाए बताओ? एक बात ही हमें बताओ बड़की अम्मा, अगर बड़के बप्पा के तबीयत खराब होइ जाए और तोहरहू लगे पैसा ना रहे, तो का बड़के बप्पा के तू ऐसे छोड़ देबू? हाय रे मोरी मैया, अरे दहिजरक पूत ऐसे ना कहू रे। अरे हम खेत घर दुआर कुल तक बेच डारब उनके दवाई करावे कत्ती, ऐसे ना बोल रे दहिजरक पूत। तब बड़की अम्मा, अगर बड़के बप्पा 5 किलो गेहूं बेच दिहिन, तब तू काहे गांठ बना के रखे बाटिउ, हम नाई समझ पाई थई। नाई नाई कल्लू, हमरे वह बात गुस्सा नाई लागत है, हमरे यह बात गुस्सा लागत है कि वह चोरी कइ के काहे बेचिन। तब बताओ बड़की अम्मा, तू बीमार होइ गयू और बड़के बप्पा के लगे पैसा नाई रहा, नरेगो के पैसा नाई आए रहा, यक्को रुपया रहा नाई, तो दवाई तोहार कराए रहिन, सोनू के हंसलाई दवाई कराए के तुहे ठीक कराइन। अब ऊ 5 किलो गेहूं बेच के उनके पैसा दे दिहिन, तो कौन बुराई कइ दिहिन? तब यह गुस्सा लागत है, बताए दिहे होते हमसे, पूछ लिहे होते हमसे, तो हम कौनो उन्हें मिनहा कइ दी? अब बड़की अम्मा तू ही बताओ, वह तुहसे का बतावे, तुहसे बताए देते तो और तोहरे टेंशन हुअत, और तोहरे टेंशन हुअत तो और तोहार तबीयत खराब हुअत। तो यही के नाते बड़के बप्पा सोचिन कि लाओ गहुआ बेच देबे और तोहार दवाइयो होइ जाई, तोहार टेंशनो नाई होई और कुल ठीक होइ जाई। हाय रे दादा, हाय रे मोरी मैया, का रे कलुआ, तुअर बड़के बप्पा हम्मे एतना मोहात हैं, हम तो कही बेच बेच के कहूँ दूसरे कत्ती लइके जात हैं, लेकिन एतना हम्मे मोहात हैं, हम जनते नाई रहन। अरे बाप रे बाप, वह 5 किलो गेहूं बेच दिन हमरे दवाई कत्ती, बताओ, हम्मे खबरे नाई करिन। मने एतना हम्मे मोहात है कि तनिको हमरे टेंशन होइ जात है, तबीयत खराब होइ जात है, ई नाते वह चुप्पे चुप्पे गेहूं बेच के हमार दवाई कराए दिन। हाय रे मोरी मैया। अरे बड़की अम्मा, तुहे बड़के बप्पा एतना मोहात है, एतना मोहात है कि बजारे वो चला जात है तो जतनी मेहरारू खड़ी रहत ही ना, सबके मुँहे निहारत रहत है वह। का रे दहिजरा का पुतवा, ई बताओ, जब हम्मे वह एतना मोहात है, तो दूसरे के मेहरारू का करे मुँह देखिहैं रे? अरे बड़की अम्मा, तू फिर नहीं समझ पाई। अरे वो देखे ई जात है कि हमरे मेहररुआ यस सुन्नर कौनो मेहरारू है नहीं। जब नाई पौते, तबे फूल के वो खुत्था हुअत है कि हमरे मेहरारू यस सुंदर के मेहरारू हइये नहीं। अरे कलुआ, वह दूसरे के मेहरारू के देखत है तो हमें बहुत रिस लागत है, लेकिन अब अइसन बात है तो वह दूसरे के मेहरारू के देखे चाहे जितना देखे, अब तो हर बजारे उन्हें भेज भेज के कह देब घूम घूम के देखो, अब हमें कौनो दिक्कत नाहीं बा। लेकिन एक बात है बड़की अम्मा, ई बात बड़के बप्पा के लगे तक नाई जाए चाही, नाई तो वन्हे बहुत दुख होई कि देखो सारे कलुआ के बताए दिहे रहन और गए सार यहर वहर चुगली कई दिस, तो वनहु के जियरा में बहुत दुख होई। है कि नाई बड़की अम्मा? और वैसे वन्हे पता नाई चली तो हमरो ऐसे खर्चा पानी चला करी। ठीक बा कल्लू, ठीक बा, हम उन्हा दादा काहे तकलीफ दिया भाई, ई का करे कहे जाब कि 5 किलो तू गेहूं बेचे रहो दादा, एको नाई कुछ कहबे। ठीक बा, हम नाई कहब उन्हा कुछ। ठीक बा बड़की अम्मा, तब हम चलित बाटी, जाई हम फुलगेना से मिली आई। तब आज बहुत दिन होइ गए और मिला नाई रहन उनसे, तो जाई मिली आई। अरे दहिजरू क पूत, तू यहर वहर हरदम फुलगेनवा के आगे पीछे ना घूमा करो, नहीं अबकी ओकर माई दादा पकड़ पाइन ना तो घर ही तुहें कूट दीहैं, कूट दीहैं विधि से तुहें, तोहार एकदम भूसा बनाए दीहैं, कूट कूट के मरिहैं, तोहार थोपड़ा बिगाड़ दीहैं, जान लियो। बड़की अम्मा, तब तू अबहीं कल्लू के जानी नाई पायो, कल्लू के केहू हाथ लगाए दे, आज तक केहू पैदा नाई भय बा। अब फुलगेना के बात है, फुलगेना से हम फुलगेना घर ही मिल के चला आए, उनके माई दादा कुछ हम जानी नाई पाई है। छोट के हम हइये है, खिड़किया काई घुस जाइला, मिल के बस भाग आइला। हाय रे मोरी मैया, त यतना कलाकार है रे कलुआ, लेकिन बच बुचा के जाए, नाई तब पाए गई है ना, तो तोर देहिया गर्दा कई दीहैं, मार के तोर थोपड़ा बिगाड़ दीहैं। करेठऊ अबही करिए भर बाटे और करिया होई जाबो, खपरी पेनी होई जाबो, पहचानी न अइबो, जानियो।